बिना मेहनत के हम पैसे कमाई लेई थी, 10 जने से माँगे हैं, पाँच जने देहेन हैं, और इतना सजा धजा रही थी कि अब समझे नहीं पावते हैं, जवन है ये पैसा माँगत हैं, और हमरे बा कुछ ना है। अब एक जने और देखात बाटे, चलते हैं, उनसे माँग लेबै, और हमार दिन भर काम होइ जाए, बिहान फिर अंतही जाब निकलब माँगे। ए भैया, रुका तउ। का है? तू हम्मे बड़ा भलमनई जनात हा है। आए हम बाटी भलमनई, का जनाइक बे? जानता हा, हम जात रहे बनारस। तो जाता ना है? अरे हमार जानता हा रुपये पैसा चोरी होइ गया, तो जानता हा रास्ता में हम बहुत मनई मिलन, केहू से कहे ना आए। हाँ। लेकिन तोहसे कहत है, तू अच्छा देखात हा, हम्मे 200 रुपये दे देता, हम बनारस चला जाइत। अच्छा, टिकटो के पैसो ना है तोहे लगे? हाँ, पैसवा ना है, हमार जानता पर्सिया ना चोरी होइ गई, चोर चोराइ लेहेन है। लेकिन लागत बहुत भलमनई है हमहू के। हाँ, हम बहुत बड़वार घरे कहीं अमीर रही है, हाँ। लेकिन नहीं समय लगे पैसा ना बाटे है, जान ला। घरे खूब पैसे वैसे होए तब तो ना? बहुत पैसा हमारे गजा बाटे है। हाँ। और का? ठीक बा, अच्छा है ना, लाई मोबाइल वाला। का कर मोबाइलवा, हमें पैसा चाहिए ना। अपने घर फोन कइ दे। हाँ। हमरे ई नंबर पर 200 रिचार्ज कइ दे, तोहका हम 200 नगद दइ देई।